रह गए रहूं। गुस्सा लागत है, खड़े खड़े यहाँ करिहाँ पिराए लागत है, अपना का जनी कहाँ गएन। नहीं, जल्दी जल्दी जाई धई के आई। ए चुलबुल पापा, चुलबुल पापा है ओ, कहाँ है? आई तनी जल्दी जल्दी फरक फनते। यहाँ खड़े खड़े देखत है, तबीयत खराब हो जाता, का जनी कहाँ तू बा। अरे मोरी जीजी। अरे बहिनी ललका, कैसन हाफत हो हो? का भवा? ए गोड़ लागत है बड़की जीजी। खुश रहा ललका, खुश रहा, सदा सुहागिन रहा। बताई काहे हाफत हो? का बात बा है? आई का बताई बड़की जीजी, हमार बेटउआ गए रहा झुनकुआ, वही तोरे खेतवा, पूरब वाले खेतवा में कुल मेहररुए, तहाँ कुल उहे सरसोइया उपारत हइन, सगवा पतवा कुल। तो उहे बताएस मम्मी रे, बड़की मम्मी के खेतवा में कुल उन्हन सरसोइया उपारत हइन, दो तीन मेहरारू हइन। तो का करी बहिनी, उहे हम गए हरके लगे, उन्हन पुतवा काटी सुनिन नाई, कहथिन तोहार हउए तो बोले आई हो, हम कहे रह जा, हमार नाई हो तो रह जा, जेकर हो ओके बुलावत है। उहे मोर जीजी भागत भागत आए तोहरे घरवा, तवन पता चला कि तू नाई बाहू। तो उहे चिरकुट भैया के मेहररुआ रही, उहे बताएस कि गई हन कंडा भरे, तो उहे भागत भागत आए जीजी, मोर जीजी तोहार कुल खेतवा मारत हिन, नास कइन आवत हिन घसकटनिये कुल। आय मोरे मैया रे, अब त हमार खून खौलत है कि पाई नहीं सबक ना झोटवा उखाड़ उखाड़ उहिन लतियावे लगी। बतावा सरसों फुलान बने से समझ में आवत हो मोल लिया है नी, कुल सरसों झर जाए, हैं? साग सब्जी बोए, घास कोयर बहाए, त हमरे गोरू बछरू नाई हन, वो सब ढेर घसकसवा भई हन, छेड़ बकरी राखे हन दूसरे के भरोसे, रह जात भास वही नहीं सब बताई थे। हाँ जीजी, हम कहे लगे हटा जा, निकला जा यहाँ से, कहथिन तोहार हउए, तोहार हउए, उन्हन लड़ाई भी ना तैयार हो गई, हम कहे अकेले हम का कइ पाउब, और यही नाते हम भागत के आम के जीजी रही तो ठीक रहे। ए, चला त, चला ललका त देखी के हन भतार काटो हरी, जवन आपन तिपन करे हन, हैं? मनई फसल नुकसान करे हन, केउ बोलत त ओके लड़ाई बिन बैठी हन। ए, चला त, ए, तनी एक पलरी झउआ ले लेते, चला उधरे साग ओग लेके आवे के, चला। ए, चला बहिनी ललका त, जल्दी जल्दी फरक फाना त, जल्दी चला त, पाउब त आज इनके सब कनवा निचवा लगाउब दुई ठे, और झोटवा पकड़ के ना वही नचाए देबे कुकुरियो लोगी के, हैं? आई हन हमार खेत नुकसान करे, हमार फसल नुकसान करे आई हैं, कुछ बोआ जोता, कुछ बचत नाई, नोच घोस कुल उठाए ले जाए देश के माई लोगी। अरे जीजी, इतना घसकरवा कुल उतरियान हन कि पूछा मत, हैं? जीक पावत हन, ठीक हो, नोच घोस कुल भर के लेके चल देत हन। ई नाई देखत हन कि केहू के नुकसान होए कि ना होए, कैसे मनई बोए जोते बहाए। उन्हन के खाली अपने घासे कोयरे से मतलब बा, साग सब्जी से। हाँ तो चला, चला जल्दी जल्दी, आज उन्हें सब बताई थे, वही कचरा एड़वा एड़वा वही मारब, लाते मुक्का जैसे पाउब। आई हे बड़की जीजी, तनी रुका हो। ए ललका जीजी, तनी रुका। के हौ ललका चिल्लात अतना जोर जोर? के हौ जात है त कहत रुका, रुका। अरे जीजी, हमें लगत है दखिनहा हइन का चिल्लात हइन, नहीं चिल्लात हइन कि रुका। ए बड़की जीजी, रुक जा, हमहू आवत है, रुक जा, तनी 2 मिनट रुक जा, आवत है, रुकी जा, आवत है। अब इनका का अटक ग बाबा, खड़ी घोड़ी इनहू सवार रहत है, रुका रुका करे हइन। हुआँ जाए के बा, उन्हन मारे हइन, हमार कुल खेत नास कर दे हइन, इनहू कहत हइन 2 मिनट रुका, 5 मिनट रुका। हाँ, नहीं ते। अरे दखिनहा बहिनी, जल्दी जल्दी परगवा फाना हो, जल्दी आवा, मारत हइन कुल हमार घसकटनिया खेतवा नास कर देत हइन। जल्दी आवा बहिनी। देखा तो जीजी, ये अबे गेहुआ छोट छोट बा, एमा घास पात नाहीं देखात है ना, और जहिया रची बड़ा भा ना, फिर देखू, इहम कुल मार टूट परही। अरे हमार बड़की जीजी, अरे रुका बहिनी, हाफत है कब्बे, कहत है रुका रुका, भागी जात जात हो तू सब। हाँ। अरे रुका तो बाही दखिनहा, कहाँ भागी जात है? कहत हो 2 मिनट, 4 मिनट रुका, यहाँ हमरे किरोध बड़ा पायो ना, से माई लोगी कचरी दे, और तोहें 2 मिनट रुका, 4 मिनट रुका, चला जल्दी। ए बड़की जीजी, कहाँ गुस्सान हो, का बात बा है? का दखिनहा, तोहू बात करत हू गजब। गाँव जर के फोर काहे कहाँ गन लत्ता गन है, उहे हाल बा है। कब के जीजी कहत हइन घसकटनिया उनका कुल खेत बर्बाद कर देत हइन, तू अबे पूछत हो का भवा। अच्छा, तैया बिन गुस्सा थो, कौन है भतार काटिन? कौन है कुल मारे हइन, नास कर रहे हइन? ऐसे हमरो कुल कोड़ार मारिन, एकदम नास कर दिन। घास कोयर जितना रहा कुल उखाड़ो ले गए ना, जौन बोआ रहा पालकी मुरई, उहो उखाड़ी ले गए। बोला तो लड़ाई भी उन्हन तैयार रहा थिन देसवन भैया। चलत जाता, चला हमहू सभे तीनों जनी चढ़ बैठी। टुड़िया हड्डिये पसलिए, ढेर गब्बराई देखावत हइन त। चला बड़की जीजी त। हाँ बहिनी, सही कहत हो, तीन जनी जहाँ रही थे, सब डेराते रहत हइन। चला जाते, चला आज माई लोगी का आज बताई थे, जौन बड़की घास कटवैया भई हइन ना। देखत हो बड़की जीजी, ऐसन घिउरत हइन, इन्हन जना कबो इंसान ही नहीं देखे हइन। ए देखा, कुछ कुछ सब देख रही हइन। दखिनहा देखत नाई बाहू, तीनों तीनों मारे का गट्ठर बानी हइन, जी पाए ती के नोच चोच के कुल बटोर लेही हइन। अरे बड़की जीजी, जब हम आए रहे ना, त इन्हन ना आए रहन, लेकिन इन्हनो उपारे हइन तोहरे कैम के। देखत नाई हो, मार अतना लेहे हइन, केकरे कैम से कुल उपारे हइन, फुलान फुलान सरसों बा है। हमरे खेतवा में रास्ता पड़ावा का? भतार काटो लोगी ही रास्ता पैड़ा डाल देहे हइन। हमार खेत छूटा, सबके रास्ता पैड़ा भी ना, हैं? मारे हइन एकदम नास कइके धइ देहे हइन खेत कियारी हमार। बतावा, कुल हमार सरसों में घास पात रहा, साग सब्जी रहा, कुल उखाड़ ले जात गइन भतार काटो लोगी, माई लोगी। अरे बच्चा, ए फलाने के दुलहिन, हम सब तोहरे में से ना उखाड़े बच्चा। और मनोगी बब्बा आए रहन, उन्हीं कह रहन कि हमरे में से उखाड़ लिया, तो वे आए रहे, हम सब उन्हीं खेतवा में उखाड़े हैं, तोहरे में से ना उखाड़े बच्चा। अम्मा, हम तोहे नाई कहत है हो, ए भतार काटिन कुल हमरे सरसैया कुल उखाड़ ले गइन, देखे फुलान बा कुल मारे नास कइ देन, तोरी नाई हिन। अरे नाही बच्चा, आजकल के पतोहू के जीभी में लगाम नाई बा है, कौन भरोसा, तू सब हमही देख के गरियावत हो, लेकिन बताए देते हम तोहरे में नाई हिली रहे, तोहार घास पात नाई छुए बच्चा। अरे अम्मा, अभी रोगी के। सही बतिया हो बच्चा, जेकर खेत कियारी नुकसान होए, साग सब्जी फसल, उ त गरियावे त करबे करे। गरियावा बच्चा गरियावा, हमें कौनो दिक्कत नाई बा, हम नाई घुसरे बच्चा, गरियावा। देखा तो जीजी, देखा तो इन्हन साफे कहत हन हम नाई रहे, गरियावा। इन्हन के गारी मारी कौनो लाज शरम नाई बा है, देख ले। ए ललका, हमहू पता बा इन्हन नाई रहिन, लेकिन इन्हनो मौका पावत हिन का छोड़त हिन? इन्हने देख देख के तो हम गरियावे के ही है। अब खाली कहत हिन नाई गरियाए, इन्हने गरियाए है। अब का कही तोहे गरियावत है। तो जीजी देखत नाई हो, कुचकुचवा सब तीनों तीनों इधरे देखत हैं, सोचत हैं हमरे सबके बारे में बुराई होता है। और सही बात, उन्ने के बारे में बुराई होता है। का बात बा बच्चा, का हो, हम सबे बुराई करत हो का? अरे बच्चा, शंका मत करा, हम सब ना उखाड़े है। अरे नहीं अम्मा, तोहरे सबके बारे में चर्चा नहीं होता है, ऐसे खेत कियारी फसल के बारे में चर्चा होता है। अब तोहई सब ही रह गए हो, तोहई सब गरियाओ, हाँ, बूढ़ बुढ़ापा हो, तोहई सब काकरे गरियाई। ठीक बा बच्चा, कौनो बात नहीं, इतना समझदार बाहू तो कौनो बात नहीं बा है। चला ठीक बा है। तो चला बहिनी, ललका और दखिनहा, चला जा साग सब्जी हरियर का उपार लिया जाए, एक टाइम के सब्जी हो जाए। अब आई ही इतना दूर तो थोड़ा साग सब्जियो ले लिया जाए, चला जा। अरे जीजी, हम तो कुछ लिया ना है, तसला उसला के हम ले जाबे। अरे दखिनहा, हम इतना बड़ा ले आई, हम रख लू तो हूँ, चला हूँ घरवा ले लू। हाँ तो भैया, अगर वीडियो पसंद आया तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। अगर चैनल पे नए हो भैया तो सब्सक्राइब जरूर करिए। हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप सभी को नमस्ते।